ते सारे खाली जुगनुआ हिम्मत बांधे रे, जे सारा मिली ना, मार के बेटे बेटे और गांड लाल कर देब। बक मर्दवा, मारे कौन जरूरत बा, सीधा गोली मारब। बस सही करे, एकदम टाइट है, छोड़ब ना। कहाँ जात है ई कुल डंडा और बंदूक लेके? ई कुल हथियार लेके जाती, हमने खाली घूम घूम देखब के वैलेंटाइन डे मनावत हो, ओके मारब, मार के साले तुरंत उसे बियाह कराई। बियाह कराइबे? और का सारे छोड़ब? यही रुकल ला, हमहू बेट लेके आउते है। लेके आओ सारे। चला अब भैया लेके आइए बेट हमहू। चल सारे चौराहे को जे सारा देखाइए वैलेंटाइन डे मनावत, तुरंते सारे मार को हिला के बियाह कराइए। ठीक, ठीक। ओ यार, कहाँ कहूँ लौकते हैं? अरे सारे, अबहीं टाइम होत हो, अब्बे देखे ही कुल पार्क में माया मिली है। ए बात, तनी रुकला देखी, पन केकर फोन आवत हो। बतिया ले। ए चुप रह भाई, मोरी गर्लफ्रेंड का फोन आवत हो। ते का कहत हो? हेलो? हाँ, तू रुकला 5 मिनट बस, हम तुरंत पहुँचत ही तोरे लगे। हे भाई, हम अपन का गर्लफ्रेंड बुलावत, हम जाती 5 मिनट में आवत ही, तोले नहीं देखल का ने। जाओ सारे, जो तमिल। करेजा, तरा जल्दी प्यार मोहब्बत कर लेवल जाई, जितना लोग वैलेंटाइन डे मनावत हैं, उन लोगन हमें कूटे जाए खाओ। चल सारे, सेनुर पहिला पहिले। को मतलब, तू तो हमारा दोस्त है ने। सरऊ दोस्त भले है, नियम सबके बदे एक पहिना सारे। पहिना, पहिना।